लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ओम मंगलम भगवान विष्णु, ओम गणपताय नमः। रुको जरा। हे कलयुग भगवान, आज इतना कस्टमर भेजा, इतना कस्टमर भेजा कि आज हम लखपति बन जाई मालिक, आज लखपति बन जाई। हमार पंडितनिया जवन यहाँ है ना, कहे है दझरक नतियऊ घरे वापस ना आया जब तक तू आज लाखों रुपया ना कमाए लिया। हमहू वादा कैले है, विवाह कराने का ठेका, मेरा मोबाइल नंबर है 8853218045। आज हमहू वादा करके घर से निकरा ही, हमरे जीते जी कौनो भी धरती पर रड़ुआ पैदा रहबे न करी, रड़ुआ नाम का चीजे खतम कर दिए। चाहे अगर योगी जी आ जाए ना, वहन का विवाह कराए देब, मोदी जी रड़ुआ है, वहन का विवाह कराए देब। हमरे पंडिताई से आज तक दुनिया में कौनो बचे नहीं सार रड़ुआ। हे भगवान, भेजा ऐसे खतरनाक जौन है प्राणी, जौन रड़ुआ हो, वहन का भेजा मालिक। ऐसे नीक मने के न भेजा, रड़ुआ का भेजा, वहन का विवाह कराओ। हे मालिक, आज एको कस्टमर नजर नहीं आवत है, कहाँ सब चला गए? कलयुग मा देता भगवान रुपया। नमस्ते पंडित जी। नमस्ते, नमस्ते बालिका, नमस्ते। हे भगवान, आज तो स्वयं लक्ष्मी हमरे घर में पधारत यहाँ है। आवा, आवा, का बात यहाँ है? बैठ जा बच्चा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। का दिक्कत यहाँ है बच्चा? पंडित, लागत हम बुढ़ा जाब, हमार बियाह न होई। अरे देखन तो जौन हाँ देखा था, लाली लगाए यहाँ गोर गोर, यहाँ तोहार बियाहवा नहीं होता है का? ना होत हो तो तू जबरदस्ती चला ठोकवाए दे, ठोकवाए दी जौन है, खूब विवाह करा। यहाँ सुबेरे से लाइन लगी है कस्टमर का, बढ़िया करियो तू आए गए जौन है। देखायो में जौन यहाँ है सुनर, यहाँ एक से एक मरद आए रहे, चला टाका भिड़ाए दी, डुम टमा, डुम टमा, डुम टमा, डुम टमा करा, मार लड़कन के लाइन लगाए दिया, इंडिया गेट बनाए दिया। पंडित, तू छिंदरा यहाँ का? आए? छिंदरा यहाँ का पंडित? अरे छिनरा ना कहू हमका जौन है, नहीं तो पूरी दुनिया का ठेका हम लेते, हम छिनरा आई, सही बात कह दी तो हम छिनरा आई। और अब महलाए महलाए बात करी कि उल्टा सीधा तो बोलत है। अरे पंडित हम कतो नहीं देखे। अरे उल्टा सीधा काहे ना बोलब जौन है, का दूध के धुली आ का, तबे तो तोहार बियाहवा नहीं होता है। बकचोदहर जौन है, लागत है तोहार जौन है ना, जिंदगी ऐसे बीत जाई। विवाह करावे को तो हमरे लगे आवा, विवाह ना करावे को तो चुप्पे पतली गली से चली जा। पंडित जी, हमार बियाहवा होई कि ना होई? अरे बियाहवा काहे ना होई, बियाहवा तो हम करौबे करब जौन है, जौन है तोहार विवाह पक्का होई, होई विवाह। हमार दुल्हवा कैसे है? दुल्हवा कैसे है? हाँ। वाह! मिल गा, मिल गा तोहार दुल्हा, मिल गा। तोहार दुल्हा ना, ओके तो एक बीता के नकुना है, एक बीता के नकुना। काजर जौन है ना, मुसरे से लगावत है। बहुत पादत सार, जहाँ रात गंधवाए रहत है। फिर हम इस तरह लड़का के साथ ना शादी करब। अरे, अरे तो ओमा का दिक्कत, या पदबे तो करत है, बाकी सारा काम ओके अच्छा है, केवल पदना है बस। तू इस तरह पंडित हम कतो नहीं देखे, हम जात है जाए। अब देख तू। जा तो हमरे बाप के कहा जाता है, विवाह तोका करावे का है। बैगन। तोका राणापा झेले का है, हमरे बाप के कहा जाता है, हमका तो शादी करावे से मतलब है। अगर थोड़ा बहुत पैसा वैसा बढ़ाए दा, जौन है दक्षिणा बढ़ाए दा, तो दूसरा लड़का देख लेई। पंडित जी, सब छोड़ा, तोहिन हमका पसंद है। तू हमका पसंद करत या का? हाँ। हे भगवान, ई तू का करत हा? चौथी मेहरारू के व्यवस्था करत हा का मालिक? एक तो हम संभाल नहीं पावत है, दूसरी आई, यही तरह के दूसरी आई गई, तीसरी आई गई, चौथी अगर दे देवा मालिक तो हम चारा ना अटाए पाओ भगवान। ए कन्या। हाँ, बताओ बाबा। कोनो दूसरे का पसंद कैले, हमका काहे बरे पसंद करत या? हमरो जौन है भविष्य संकट में डावत या तू तो जौन है। अगर एक गोड़ ई वाला पकड़त, एक ही हाथ, तू ही हूँ हथवा के खाए लेबू का? अब तुहिन पसंद आ तो का करी? तो विवाह करबू, मनबू ना अब? हाँ। आय? हाँ। ना मनबू का? नहीं। तो हम विवाह करे से पहले हम चेक करी थी कि जे सही रहत वही के हम विवाह करी थी, हम बिना चेक करे हम थर्मामीटर से चेक कराब कि शुद्ध है कि अशुद्ध। अमवा महुआ बहक झूमे डरिया, तोर जैसन कन्या पाए के अमर होई जावे। वाह, पंडितवा बहुत रसीला है। अरे रसीला तो है ही नहीं, जब हमका तू पसंद कर लिया तो वो पक्का रसीला है हम जब ना। अब तो हम राज करब पंडित के साथ। अरे राज करा हमार रनिया, राज करा कि तोहरा जैसन नहीं पंडिताइन, अरे कहवा पाइब हो, अरे आओ हे कन्या, तोहके राज कराइबो। गानो गा लेत ना पंडित जी। अरे गाना नहीं, हम सब कुछ कइ लेई थी दुलहिन, सब कुछ कइ लेई थी। पहले बियाहवा तो करा, तब बताई तू कहाँ। पंडित। हाँ। हमका ले चलबे त का का खउब्या? का का खाबू, बताइ देई? बतावा, का का खउब्या? तुका कपड़ा लत्ता सब लाउब। अरे बर्गर, चाउमीन, चाट खियाएब, अरे संडे का फिल्म देखाएब, और एरोप्लेन से घुमाएब हो। तब तो बड़ा अच्छा पंडित है। ए कन्या, कि एक बेरी प्यार से जीजा नहीं, चुम्मा जो दई द्या, कि एक बार प्यार से चुम्मा जो दई द्या, अरे फ्री मा बनारस घुमाइब हो। तुका फ्री में घुमाउब। अच्छा पंडित। जैसे सूरज चंदा साथ रहा थी ना, हाँ। वैसे हमहू तुम साथे रहा जाई दिया और बाती की तरह। ठीक है, ठीक है। ठीक है ना? अरे पंडित जी, पाए लगी, पंडित जी, पाए लगी। खुश रहा बच्चा, खुश रहा बच्चा, खुश रहा, तोहार मंडूर बाढ़े, खुश रहा। महाराज, बहुत परेशान है यार महाराज। खुश रहा बच्चा, खुश रहा बच्चा। कैसे परेशान रहबे? हम काहे बरे पैदा है? परेशानी तो अरे महाराज, बहुत परेशानी है कि हमार तो गाँड़ फटी पड़ी है यार। बेटवा, गाँड़ फटी है, जाके तो कोनो दर्जी उर्जी सिलवा ले, तोहार गाँड़ जौन है, गाँड़ फट गया तो का कर सिलवावा जाए। अरे महाराज, ओका दुनिया में कौनो नहीं सी पाएस यार, तोरे सिवा कौनो सी ना पाए भैया महाराज। लावा सुई धागा लाया, लावा हम तो अरे सुई धगवा तो भूल गए महाराज, वो बात नहीं ना। का समस्या है बतावा? अरे मूड़े के खोपड़ी के तो बार झड़ गया महाराज, यही देखत देखत अब सी जाई, अब सी जाई। एके मतलब रड़ुआ है? हाँ महाराज, यही बरे तो आवा है। अरे तो बच्चा, अरे तो बेटवा, हियाँ हमहू तो ठेका लेके बैठा है, तोहरे जैसे इंसान का दुख हम ना दूर कर पाउब, तो हम अपने बाप के पैदा नहीं। अरे महाराज, तब तो हमार कमवा बनी जाए। हम अपने बाप के पैदा नहीं, तो विवाह ना करा दीन। अरे जौन घूस ऊस लेत हुआ लैला महाराज, मगर हमार घूस ना लेब, घूस ना लेब, लेकिन जौन आए 50,000 रुपया खुशी खुशी तू जौन आए हमार भिक्षा हो तो भिक्षा दिया। अरे महाराज, बहुत खुशी से देबे, लेकिन बियाह हमार कराए देते हैं। हमार विवाह कराए देबे। हमार देख लेते हैं दिन तारीख कब बनी। सब देख लेते, रुक जा। अच्छा। दिन तारीखिया देख लेते हैं बस, बस, महाराज। ध्यान लगावे जा, तोहार औरतिया कहाँ पता तो करी। हाँ, हाँ, महाराज। अरे वाह, बेटवा मिल गए तोहार। अरे महाराज, मिल गए। 10 किलोमीटर हियाँ से दूर जाबे पश्चिम की तरफ। अरे महाराज। ओके नाम है राजकली। अरे महाराज। ना, लड़की तोहरे का नाम है, मेहरारू का है? राजकली। बाप का नाम भैरवनाथ। अरे महाराज, काम बन जाई तो आप। लेकिन रास्ता में एक भैरव के पीपर पड़ी, भैरव बाबा मिल जाए। हाँ, हाँ, महाराज। एक बोतल जलता माल चढ़ा दिया है, वही ठे तोहार रास्ता शुरू जी। लड़की अरे ठीक है महाराज। लड़की आके तोसे मिल जाई। ठीक है महाराज। हाँ, तोहार दुख एकदम दूर होइ जाई। अरे तो महाराज, तरीखिया उरीखिया जल्दी बताए दे हमका। आज से 10 दिन बाद जौन तारीख पड़ी, वही दिन तोहार विवाह होई बच्चा। अरे महाराज, तब तो ठीक है फिर। हाँ, तोहार ठीक है महाराज। होई। बहुत दुख के मारा रहे महाराज। अरे कौनो दिक्कत नहीं ना, अब तू दुखी ना रहा बे। अब अरे महाराज, तू मिल गया, सारा दुख दूर हो जाए। हाँ, हाँ, एकदम दुख दूर हो जाए तोहार। अरे महाराज, जात है घरे फिर। जा, जा, अबकी आए 50,000 लाए के आपका देब महाराज। हाँ, जा, अबकी झोला भर के लाया। अरे ठीक है महाराज, जात ही। हाँ, ताकि हमरो भला हो, नहीं तो पंडितनिया हमहू को लाते से मारी। जा, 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 जल्दी जा। आज जौन ना बढ़िया कस्टमर आवत है। अरे बाबा, अरे बाबा, अरे चुप रहा। बाबा, ये कौन है बे? अरे बाबा, अरे बेटा, अरे बाबा, तोहार कल्याण होए, कल्याण होए, अरे बाबा, अरे चुप हो जा बेटा, चुप हो जा बेटा, चुप हो जा। अरे बाबा, चुप हो जा बेटा। अरे बाबा। अरे चुप हो सारे, चुप हो। अच्छी। अरे बच्चा। अच्छी। अरे बस, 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 बस। अरे तोहार कल्याण होइ जाई, कल्याण होए, कल्याण होए। अरे साले हमार अंडवा पकड़ा था सारे, जौन है खोरहा बा लाग हा का बे? कहाँ गोड़ रखी थे पंडित जी? दूर, अरे सारे पंडित के गोड़ धरा, गोड़ धरा, बहुत बढ़िया, खुश रहा, खुश रहा। का खुश रही घंटा? का भवा? अरे हियाँ बंटहा बराबर है, कोई लड़की पसंद नहीं होती है। बंटहा तो लड़की नहीं पसंद करे है? नहीं। अरे तो हम यही बरे पैदा है, ठेका ले ही विवाह करेगा, ऐसी लड़की ढूंढ के देबे कि तू याद करबे जौन हीरोइन देब, हीरोइन। तू घंटा हीरोइन देबे। बैगन। घूमत घूमत परेशान होइ गए। अगर बेटवा हम ना दे पाई ना, हाँ। हम अपने बाप के पैदा नहीं। तू कहाँ पैदा है? अरे हम अपने बाप के प्योर औलाद है, तो आज विवाह करा के ठेका हमारा है, लेकिन हाँ। जितना काम हम हो कि तू खुश करया। का लेबे? अरे बंटहा, पहले ही बतावा का लेबे नहीं। अब बंटहा ना बोला। जब बंटहा झांट भरे के बराबर किया तो तुका बंटहा बोलबे करा। अब बंटहा ना है, देखे में बंटहा है, लेकिन करे में ना स्पष्ट है। अच्छा ठीक है, रुका। हाँ। अब देख तू। ई का बता? मिल गए, मिल गए, मिल गए। कौन है लड़किया? मिल गए। अरे हीरोइन फेल यहाँ है, हीरोइन फेल यहाँ बेटवा। ऐसे तो ना मानब। मनबे तू। चेहरा देखा पड़ी। चेहरा देखबे का? हाँ। आँखी बंद कर। भोसड़ी के नहीं था। दुनिया जौन है, मारक जगह का। यहाँ मंतर ले आई, तुका हम दूरबीन ले आई, जौन है लड़की दिखा दी बच्चों सारे। अच्छा पंडित जी। हाँ बच्चा। तोरे कई लड़का है? बच्चा, हमरे तो एको लड़का नहीं ना हो, एको लड़का नहीं ना। तो ऐसा करा ना, तू हमार बर्बादी करता है। बर्बादी तो हियाँ का लुआर दे आया का, बाबा चाटे आया हा। जा हियाँ से जौन है, यही पर तोहार बियाह बंटा नहीं होए पा। जब ये बाबा चाटे आया, समय खराब करे आया, जा दूसर कस्टमर आवत है, हमहू के कमाए का पैसा। पैंट फटी जात है, लेकिन बियाह हमार न कराई। हमरे मेहरारू देख लेबे ना। हाँ। तो तू हमार घर दुआरे छोड़ के न जाए पउबे, जौन है। चला तो आज बात करी मेहरारू से। मेहरारू के हमरे ऊपर नजर डलबे, भाग सारे यहाँ से, भाग। यहाँ से निकल। अरे, देखा पंडित जी, जब तोरे लड़के बच्चे नहीं ना, तू पंडित कैसे बना? का हो, पंडितो लड़का बच्चा जेके है, वही पंडित बना था का? और का? फर्जी हमसे बकवास ना करे, नहीं मारब जौन हालात उछिन हो जाबा, सारे मारब अंग भंग हो जाबे बहन। ऐसी बातें हैं। निकल यहाँ से, निकल। काहे हमार बियाह करबे नहीं बा? साले छछूंदर की औलाद, जल्दी जा, यहाँ तोहार बियाह लुआ ना हो जाए। छछूंदर के औलाद तू होबे, हम नहीं। तू ना जाबे कहाँ यहाँ से? हम अपने महतारी के औलाद है। तेरी बहन का। अरे भाई रे, अरे माई रे, अरे माई रे। साले चोर नहीं तो ऐसे ऐसे लोग। ऐसा करा। चल बे, भाग बे, भाग, भाग यहाँ सारे चोर नहीं। छाय गईली हो, अरे हेराय गईली। ए पंडित जी, राम राम, राम राम। राम राम, राम राम। विवाह कराने का ठेका। पंडित जी, तू ले आ ठेका। और का तोहर बाप ले आए? पंडित का फोन नंबर 8853। अरे जौन काम हो इधर आवा बकचोद, हाँ, इधर आवा सारे बंदर, नहीं तो क्या काम है तुमको बताओ? पंडित जी। हाँ। आप फोन ले आए कि नहीं ले, पहले बताई दिए। पहले एक बात बतावा। हाँ पंडित जी। तू सियारे के लौंडा है का? सियारे खानदान से है का? अरे मैं पंडित जी। इतना काजल लगा यार, सारे चोर जौन आए हमरे दरबार में आवे से पहले नहा के आवा, गंगा जल छिड़क के आवा, सारे सीधा जौन आ रसोइया से चला आवत है। पंडित जी। बेधरम हमका ना करे, नहीं जूता से मारम मुँहे पाए। पंडित जी, हम आपसे एक बात पूछा था, आपके पास फोन वोन है कि नहीं, पहले बता दें पंडित जी। पंडित जी फोन लेकर नहीं चलते, मोबाइल लेकर नहीं चलते पंडित जी। तो इसका मतलब आप जूता लात खवावे के इंतजाम बनाए ले आए का हमरे खातिर? काहे? अरे विवाह कराने का ठेका लिए हैं, जूता खिलाने का ठेका नहीं हमारा है। तो पंडित जी के फोन नंबर बाटे फिर? अरे ये हमरे फोन नंबर बा, एक हमार मेहररुआ चलावत है। तो के मतलब पंडित जी हम फोन लगाउब हुए तो हमका जूता लात खाउम लागा का अपने मेहरारू से? अरे हमार मेहररुआ जौन है सब मैनेज कर ले तो बकचोद है का? का मैनेज कर ली पंडित जी, जौन से का मतलब कि हमका उत्तर देई? अरे जौन चीज हम नहीं कराए पाए तो हमार मेहररुआ करावत है, यही व्रत नंबरवा लिखे है यहाँ। तो इसका मतलब पंडित जी आप बहुत गलत काम करता है, फोन तो आपका लेके चला चाहिए, काहे कि ये आप बताओ, सब छोड़ो, यहाँ पर क्यों आए हो? पंडित जी। हाँ। पंडित जी, हम कही एक लड़की पसंद करे रही, धोखा दे दी, तो सदिया कराए देंगे कि नहीं पंडित जी? अरे तो के लगे लपर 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 करत रहे हो बे, कीड़ा जैसे जुबान चली तो तुकार सारे लातों मारी, देखा जो काजल लगा है, लड़की कोनो पसंद करी? तो पंडित जी, आपके सुन के आए कि आपके नाम बहुत देश में चला था। हाँ बच्चा, हाँ बच्चा, अरे तू हमरे रहते अगर तू विवाह करावा चाहता तो ये बात बतावा ना बेटवा, उल्टा सीधा बात बतावता हियाँ। ओह पंडित जी, इसलिए आपने ठेका ले लिया शादी कराने का। ठेका, पूरे विश्व का ठेका हम अकेले ले ही हैं। तो विश्व के बात ना करा फिर पंडित जी। तुमका विश्व से मतलब है कि अपने विवाह से मतलब है? हमका तो अपना मतलब है, लेकिन एक बात बताओ पंडित जी। हाँ। अगर हम कही आप योगी के शादी करा देइहैं? योगी के नहीं, उनके बाप मोदियो के शादी करा देब, योगी योगिये है ससुर। मोदिया का है? अब मोदियो के शादी करा देब, बुढ़ाई दाव सारे का। अच्छा पंडित जी। हाँ, हाँ। जैसे कौनो के विवाह हुआ, तोड़वावे के रहा, शादी होई के रहे हो, तो के बियाह टूट जाई कि ना टूटी पंडित? ना, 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 हमने विवाह कराने का ठेका लिया, तोड़वाने का बात करोगे ना तो 50 जूता मारो, सही हो जाता, भोसड़िया लो यहाँ से। साले चोर जौन हरामखोर नालायक था कहीं का। पंडित जी, अच्छा मान साले। सदिया होई जाई कि ना पंडित जी? कोनो दलित के औलाद है का बे? हमको शादी माँ कराए। नहीं, ये बताओ, कोनो दलित के औलाद है का? नहीं पंडित जी। हाँ। आपके, हमका बदनाम करे खातिर यहाँ सारे चला आया, जौन ना ठेका ले, सारे शादी करावे, तोड़वा बात कर रहा सारे, 50 जूता मारत सारे महीने। पंडित जी, आप बहुत जानी मानी ज्ञानी हैं पंडित जी। हाँ, ई बात का तो ज्ञानी तो है ही नहीं। पंडित जी। हाँ। आप ही बतावें। हाँ। आपके मेहररुआ थोड़ा सुंदर उंदर या कलुइन कलुई या? अबे हमरे मेहररुआ तू का करबे ससुर चोर? तू अरे। अपन मेहररुआ पूछा कहता रहा है। पढ़े लिखे आए कि नहीं पंडित जी, नहीं फोन लगाई तो कहूँ उल्टा सीधा गरिया वरिया। अरे यार, सुबेरे से हम सोचे रहे लाखों रुपया कमा ले, तोरे जैसे भीखमंगा सारे आज हैं तो लुआर कमाए पाऊ का बे? पंडितनिया हमरे लाते से हमका घर से मार के भगावत है। अरे पंडित जी। हाँ, क्या सारे चोर जो पंडित जी, सदिया मा करा दे पंडित जी, जौन लागी रुपया गहना सब तुका देबै। तो जा 50,000 रुपया लेके आवा, शादी ना करा दे, हम अपने बाप को पैदा नहीं, जा। ओम लक्ष्मी नारायण नमः। पंडित जी। भाग सारे का यहाँ से। राम राम। हाँ, राम राम, राम राम, खुश रहा, जा। पंडित जी। हाँ। तोहार मेहरारू भाग जाए। सारे जब हमार मेहरारू भाग जाए तो तू खाना देवे बंद रहा सारे आए के। सारे चमर में कहा सारे चोर। ये तरह मनई यहाँ सारे कहा था पंडित है, नहीं मेहरारू भाग जाए। धन्य सारे। आज के बाद सारे दिखाई दे तो गोड़ा कइ डोब सारे।